पैसा बे ना है बेटवा। अरे जाते ना, तो पैसा धंधा ले जा स्कूले। चला अच्छा, वहाँ मालिक से देखी, पैसा वैसे मांगे, देखी दे देन कि ना। अबे त ये पहली साइकिल सुबेरे से ये आए है, अबे बनवात रहे, पैसे वैसे ना बा हमरे लगे। नहीं, मैं चाहे झंडा नहीं, चाहे, चाहे। चला वहाँ मालिक से इंतजाम उंतजाम कर, देखी का कहा थे, वहाँ मांग के चला वहाँ घरे तू, वहाँ हम आवत ही पैसे वैसे लेके देवाई तो, ठीक है? चलो ठीक है। मालिक ने पैसा देता कुछ। तो यहाँ आवे कितना दिन भवा जौन बा पैसा मांग लेता। दे, त लड़का रोवत रहा, झंडा उंडा सब कुछ हाथ में जाए बिना, वो रोवत रहा। चल, जौन साइकिल बनत रहा बना। दू तीन ठे बा, वहाँ काम होइ जाए, तब ओकरे बाद बने। सबसे दे देता मालिक पैसवा, ए बेटवा जाए झंडा उंडा देवा दे, आज काल 26 जनवरी है, जात में लड़के इंतजाम उंतजाम कर ले। जा पहले पूरा काम करे, ओकरे बाद आया पैसा लाया बाद में। दे जा। देता, दे देता नहीं साहब। एकदम थोड़ा कमा, दूसरा मिस्त्री रख ले भाई हम, काल तू पूरा काम करके तब आवे। ठीक है। नंबर आया तो आई। साइकिल, मालिक, साइकिल ये बन गई तो। जा, वो था, बन गया ना, तो जा, दूसरा नया साइकिल बनवा के। हाँ, कुल कंप्लीट कर दे, बनाए बनाए के एकदम पूरा रेडी कर दे। हाँ, तब जा घरे जा, बन गया तो। पैसवा दे देते तो मालिक, तन थोड़ा बेटवा झंडा उंडा खरीदे। अरे मालिक, पैसा देता है ना, बेटवा झंडा उंडा खरीदे रहा, देवा दे। भाई, महीना है भाई, उस पैसा मांगे लगा। दे दे मालिक, पैसवा दे देते ना। तो महीना पैसा जा। दे तो मालिक, पैसवा दे देते ना। अरे जा, काची महीना पैसा दे भाई। नास नास का, बाद दूसरे मिस्त्री रख लेबे तो जगह। ठीक है मालिक, ठीक है मालिक, जाते हैं। महीना और पता नहीं। पापा अगर जल्दी होते तो हमहू झंडा लेके खेली। पापा कन्नी गवई ने झंडा हमहू लेके खेली। ए झंडा हमहू खेली। अरे पापा, अरे पापा, तू कहाँ बाटा? जल्दी से आओ तो झंडो लेके हमहू खेली पापा। ए पापा, ए पापा, झंडो लिया है? अरे मालिक पैसे ना देहन बेटवा। तो हम ऐसे ना, उसने पैसा दे, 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 हम जा पाए स्कूल में जाए। नहीं, राहत दे, दे, पैसा वैसा ना आवे, कैसे देवाई? राहत पैसा वैसा ना आए बा। नहीं तो अब हम तो जाओ स्कूल नहीं, हम स्कूल नहीं आवे। चल अच्छा, चल जिद कर से चल देवाई, चल, चल। चल देखी उधार, उधार देवाई, देखी चल देथन कि ना है। चला देखी देथन कि ना है, करवा। ए बाबा, हो दिखा दुकान, हो झंडा दिखा। चल। चला देखी देथन उधार है। के बा हो दुकनिया पे? के बा हो दुकनिया पे? कौन है? अभी आ रहा हूँ। आवा, आवा, झंडा लेके रहा। रुको, रुको, आ रहा हूँ। आओ। कौन वाला चाहिए? कितने पैसे के देत है झंडवा? ये भैया देखा, ये 20 वाला है और वो बड़ा वाला ले लो, 50 रुपया। कहत रहे, हमें उधारे चाहत रहा, दे देबे ना, बिहान पैसे लिया के दे देबे। दे राजू, नहीं तो अबे एक दिन के काम हो गया, झंडा के उधार, उधार दे दे, कैसे तुम्हें बतावत है, उधार कैसे दे दे वैसे? दे देता मालिक, कहीं लड़कवा बहुत रोवत रहा, दे दे, बिहान हम काम कर, पैसे वैसे मिले तो हम दे देतो। अरे जाओ भागो, तुम्हारे ऐसे बहुत लोग आए यहाँ पर हमारे यहाँ। अरे दे देता मालिक, कहीं झंडवा दे देता ना, काल बिहान हम पैसे लिया के दे देबे जाने। जाओ दूसरा दुकान देखो, हमारी दुकान उधार नहीं मिलता है। जाओ तो अपना दूसरा देखो। मालिक, दे देता ना। जाओ, जाओ, यहाँ पर उधार नहीं मिलेगा। उधार अब एक दिन का सामान मैं कैसे उधार दूं? दुकान देखी, देखी, देखी। पता नहीं कहाँ से चले जाते हैं लोग। अरे यार सुनील, बैठे बैठे यार, 26 जनवरी है, चला तनी स्कूल देखी का हाल बा, चला तनी घूम आई। चला, चला जाए। अरे चला देखिए माहौल हाल का बाटे, 26 जनवरी आई है। चला। चला। साले इंडिया वाले लोग 26 जनवरी मनाएंगे। अभी बताता हूँ उन लोगों को, साले पाकिस्तान वालों को जानते नहीं है, अभी हम लोगों को जानते नहीं है। 26 जनवरी को ऐसा ऐसा बम लगाएंगे ना कि ऐसा साले लोग ये झंडा तिरंगा फहराते हैं, ऐसे ऐसे लोग हैं यहाँ पर। ये इसका क्या मतलब होता है? साले लोग 26 जनवरी मनाएंगे। साले पाकिस्तानी ज्यादा घुसपैठ करने लगे हैं इंडिया में आकर। अरे यार, जैसे अपन तिरंगा मतिन देखान है। अरे वाह, उड़त क्यों आई? गिरत, गिरत आ। भैया, ई झंडवा हमें दे देना, हमार बेटवा बहुत रोवत रहा। झंडे को कभी नीचे को तरफ झुकाया नहीं जाता। हाँ, झंडा ऊंचा रहे हमारा। हरदम ऊंचा रहता है। झंडा ऊंचा रहे हमारा। चलो। ए भैया, भैया, हो बैठा, हट। आप तो मत, ये जो झंडवा। अब तो देखी ते। 26 जनवरी, पता चलेगा। 26 जनवरी। बोल हिंदुस्तान जिंदाबाद, बोल। मैं नहीं बोलूंगा। बोल हिंदुस्तान जिंदाबाद। नहीं बोलूंगा। बोल हिंदुस्तान जिंदाबाद। मैं मर जाऊंगा लेकिन हिंदुस्तान जिंदाबाद नहीं बोलूंगा। चल तब गोली खा। मत मरो बेवफा सनम के लिए, मत मरो बेवफा सनम के लिए, नहीं मिलेगा दुपट्टा कफन के लिए। मरना है तो मरो वतन के लिए, मिलेगा तिरंगा कफन के लिए। जय हिंद। जय हिंद। जय। दोस्तों, जैसा कि आप लोग जानते हैं, हम लोगों का वीडियो बनाने का आशय यही है कि अपने देश में एकजुट बनाकर रहिए। मुस्लिम, हिंदू से भेदभाव मत कीजिए और हमारे वीडियो को अधिक से अधिक शेयर करिए और जो कमी हो अगर वीडियो में, आप लोग कमेंट करके बताइए और मेरा वीडियो शेयर करिए, मेरे चैनल को सब्सक्राइब करिए। आप लोग बोल दे भैया, कुछ बोल दे। तिरंगा के नीचे ना झुकाएं। हाँ, वीडियो मनोरंजन के लिए बनाया, कृपया अपने दिल पे कुछ ना लें। झंडा ऊंचा रहे हमारा।